के बियाह है, बुढ़िया मिनकत उनकत ना बा, कपड़ा लेवे के बा। हमरे भैया के देवर के बियाह बाटे। अच्छा। हाँ दीदी, तू सही कहत हौ। हाँ, अपना बुढ़िया तनको मिनकते ना हो। अपना इतना मेकअप वेकअप करत है, अपना इतना कुल रखे बा जाते। हाँ, हमें छुअहू ना देत। हमहू का छुआ देते, कहते खबरदार। हाँ। आज हम बुढ़िया से मिलब। चला, आज तो हम बुढ़िया से ना, चाहे जौन होइए, हम तो उगलवाई। हाँ। उ बुढ़िया ना, अगर ओके ना तू हरदम परेशान करबू ना। हाँ। अरे, आहू गए। नाम ले तो आहू। आवत मनई सही कहे, शैतान के नाम लो, शैतान हाजिर हो जाते। सही में। चलो, पहले रोकवाई। चला, फिर बुढ़िया से मिलब। हाँ। ए भैया। ए भैया। आई रुका बे, हम रुका। ई रुका बे, आवत ना। आवत। अच्छा, हम बताओ। आवत है, ले ला साड़ी कपड़ा। अरे रे। चला। अरे, सबेरे तो को जानी रोकवा लीन। आवा। देखी, लेट होत है, फिर की। ए अम्मा, ए। देखा, बुढ़िया सुतल। हे। हे अम्मा। का बहू? हे, 24 तारीख के हमरे देवर के बियाह बाटे, साड़ी वाला आए बाटे, चल देवाए दे तुमका साड़ी और तोरे देवर के बियाह बा, हमार तो कुछ हइबे ना कहेन उन तब। तोर बेटवा है। हाँ। तो का करी हम? चला दिवाए दा। साड़िया दिवाए दा, हमें स्वेटर चाही, साड़ी चाही। तोका का चाही? हमहू स्वेटर, साड़ी चाही। ठंडी के का करबू स्वेटर? तबो तो दिवाए दा ना। अच्छा बतावा, साड़ी इतना कुल पेटी तोहर लग भरा बाटे, का का साड़ी स्वेटर तोहर लग हर हफ्तवा हर महीना में दिवाई, बियाह में इतना खर्चा लाग बाटे, तुहा भैया देखा मेहंदी लगाए है ना अपन, अच्छा अच्छा। तू लगाए ले, तुम रखत बाटे चार ए, हम तो लगाए हैं। हम तो लगाऊ ना है। बियाह पड़ा बाटे, अब आए चार चार कोना पहिनवे लगाए लू, हम तो वैसे ही कुल वो खुशबू लगावत रही है। तब कहा बा, "लावा चाची तुहूक लगाए दी," तो हम कहा, "लावा अम्मा तुहूक लगाए दी," हम कहला लगाए दी अच्छे से। देखा तू कैसे टिकटाक आए बाटे। अब बहसबाजी छोड़ा, चला दिवावा। अच्छा चला, एक साड़ी दिवाई लेकिन। हाँ, लेकिन स्वेटर। हे भगवान, 2-3 हजार रुपया बचा बा, तोहाँ लोगन मार लइयो बहुत। अबे वो ना दिवाई है, चला उहे लेवा जाए साड़ी। साड़ी स्वेटर हम ले। तो हमहू लेब। तोहाँ सबके जिया देवरान जेठान की कमी बाटे, एन ले, तेनहु ले, लेकिन ये सोपत रहा। ए बहिन जी, रोकवाए हऊ, आवत हऊ लेवे। रोकवाए, रोकवाए बाटू? हाँ, अम्मा। जब बहिनी रोकवाए हो, चला, अच्छी, अच्छी देख ली। चिल्लात है। अरे, अरे, हम उत्तर दुख है, दुख बा, गोड़ चला। हाथ। रुक जा भैया, ए, ए, रुका, ए भैया। कथी देखाई न, तैं ना लोन वाली होई जाए। ए बहिनी, तनी हम चला जाओ ने उजियार रहे, थोड़ा हाँ, और बढ़िया से। चला, ए, तनी बिछावा। देख ली, हम काव काव लियाए हैं। मान तो लेहन हो, मान तो लेहन बुढ़िया। सच्ची है। जल्दी मन ना करा। अरे माई। ए, दुल्हा उल्हा वाला कपड़ा लेहन। हाँ, दुल्हा वाला कपड़ा बा। हमरे देवर के 24 तारीख के 200 के हो। 200 के चाही। अबे देख। अच्छा, चला देखावा। बतावा का का चाहे? तो सब ज्यादा जिन बोला, हटा हम देखावत। ये सब बा, देखा, ये भैया, देख रे। ज्यादा जिन छुअत जा, तो सब लेबू का? ये कुल जैकेट ओकेट देखा, ये कुल बा। हाय ले ले। हाय, कितने का? नहीं, देख, तू लोग मत बोला। हाँ, हम तो चूज करब ने। अब वो अम्मा बड़ा नीक नीक बा, हमें मजे मजे दियावा। ए अम्मा, बड़ा पहले भाई तो बतावा दाम सही, दाम बतावा कितना? बतावा तू पहले का का लेबू, तो हम वही हिसाब से दाम बताए ने। ये चाहत रहा, ये। ई 200 तुम्हें मिल जाए। 200 के? सही है। सही बाटे, कहाँ शेरवानी उरवानी ऐसे मिल जाए? हाँ, 200 तुम्हें मिल जाए। है ना, एक शेरवाला बनवे के रहा है। अच्छा। इनके लायक बा भैया? काहे ना बा? पच्ची बड़ा। पच्ची? नाही, इतना शैवाला चलत है कि इतना ना चली, तब कितना चली? मैं नहीं है सखी, नहीं हमरो मान सम्मान करा। ए भैया, बतावा का चाहिबो करी? हाँ। ए अम्मा, हमें हाई चाहे साड़ी। ए अम्मा, हमें हाई चाहे। कितने का साड़ी? ए कोटिया के ले कोट। का हम बतावत बाटी? नाही, कोट ना चाहे, सूट 450-450 के। कुछ कम उम ना करबा? नाही बहिनी, हमार रोजी रोटी हो कि तो लोगन के हम देखत, एक के सही दाम बताई, इतना चमक धमक वाला साड़ी हो, ई इतना ना मिली तब कितना मिली? कही थे। ना महंगा इतना देखा तो कितना मस्त मस्त साड़ी तू। सड़िया तोहर बढ़िया बा भैया, लेकिन इहे डर रहत है कि एमन चमक धमक में रहत का, उ 2 दिन, 2 दाईं ज्यादा पहिना ना। अरे, इतना चलत है कि 2 दाईं बढ़िया बाटे। शादी बियाह खातिर इतना जमत ही कुल साड़ी देखा। ला, अच्छा वाला पकड़ा, धरे ला अपन पैसा, मतलब साड़ी तू ले लो अपन। 450, अरे, 450 की बा, 450 की बाटे। चलो, और कुछ चाही? हई, हेका दमवा? 200। 1100 पूरा होत है। 1100। हई काय हव? ई चुनरी ह। चुनरी केका दे आई? हम्मे दियावा। हाँ, ऊ साड़ी पे हाँ, ई साड़ी बा। ई साड़ी पे। ई देखा, ई बाटे 100 रुपया। 100 रुपया। चलो, 1200 रुपया। 1200, 1000 में दे देता नहीं। ना। अच्छा बच्ची, हमरे कौनो लायक साड़ी उड़ी देखा। ई कुल साड़ी देखा बा, इहो बा, देखा, ई कुल है, ई हुरुप पर जाके देखा। हमें है ये साड़ी दा। नहीं अम्मा, हाय ये देखा, ई देखा। हाँ भैया, ई रची, लेकिन रची में साड़ी ये जमत बा। नहीं, इहो देखा सही बा, उ 550 को, ई 450 को। 450 के? ई 550। भैया, 550 वाला दे ना, दे, लेकिन भैया, 500 दे दीजिए। हाँ, 550 जिनके नहीं तो हम कम ले। चला ठीक बा बहिनी, तू 500 के लैला। ठीक बाटे। ला हो हमार साड़ी लइया, तू अपने तिजोरी में रख ला। ला। और तू हो ला, ई कितने के देबा? ई कितने के देबा? ई देखा 450 का, हम तोसे पक्का बताए दे, कुल साड़िया एक हैं। अच्छा। खाली उहे अलग बा, और ये कुल, ई कुल साड़ी अलग ई है। साड़ी कितने के देबा? ई हम तुहे बताई दी, जौन भाव हम, जौन एकर भाव दिए, उहे देब, लेकिन एकर हम कम ना करब, एको पैसा ना कम करब। हाँ, ई लाओ तू, ई साड़ी हमार बाटे, अपने तिजोरी में रख ला। तब दुनो जने तिजोरी रखा है, तबे ना हम चाहबे। हे कुल लेबू? हे, हमरे भतीजी के बियाह पड़ा बाटे। हेया देखा फटा हव। हाँ भैया, देखा सी इन्ने इन्ने खुला बाटे। कहाँ खुला बा? नाहीं, खुला ना बाटे। अच्छा। हमरे भतीजा पड़ा बा, ये ले, ये चलत है। हाँ, अच्छा, और कुछ चाहे है, जैसे कोट वोट, जैसे ई कुल? नाहीं भैया, कुछ ना चाहिए, कोट वोट इतना खर्चा। अब तो पूरा यही, पैसा। यही, यही। नाही, ये पक सेकंड बाटे। अच्छा। भाई जी, देखा, टोटल तोहर 2000 होइ गया, हम तोरे सामने कहे हैं। ठीक बा। हाँ। हमार 2000 दा। लावा के घर में जा, जा, तू लोग कहीं खड़ी बाटी जा। हाँ, लावा, हम आपन गठरी उठरी। अरे, ई मोरी माई हाय रे। भैया, ये लैला। कुलीन जोड़े है ना भैया? हाँ, कुल जोड़े है ये। हाला पकड़ा। ले चल तू ना घरा में। चला तब। ए भैया, इतना तो आ रही है। चला तब लाए दे। अब लखात का हो चुराइने सा, चला जा दिवाई दे है। अरे आए, हाँ, लइका आवा जल्दी। हाँ, लावत तो है। चला। मैं जाए खाओ। चली? नहीं ना, मेरी दुल्हन देख के। आज बहुत बढ़िया बिक्री हुई है हमार। 450 साड़ी, अरे, 400 साड़ी 550 में बेचे और 300 साड़ी 400 में। हमार तो नई नवेली दुल्हन देख के खूब चूना लगाए के आए हैं बड़ी। अरे भैया, थोड़ी कम करा, थोड़ी कम करा। जा, हमार का, हमार तो फायदा ही फायदा बा। या। ठीक लइका रहे, वो 200 रहा, ये 400 बिक्री आवत है ना। बहिन जी, हमार दाव हो पैसवा। ला भैया, गिन ला अपन। ला, गिन ला अपन पैसा। तब हमरा बताया। नहीं, सही बा, सही बा, सही बा। सही बा। आज बहुत बढ़िया बिक्री होई है। हाँ। ऐसे कैसन भैया, तू कहा थे बहुत बढ़िया बिक्री होई गे? अरे, काते सुबेरे सुबेरे बढ़िया बिक्री होई है। ऐसे ना हमें ना लागत बा तू हमें ठग देहे बाटा। नाही तो। हमें तो लागत बा है। ना। काहे से हम पैसा नहीं जात रहे, 200 के देहे, 300 लागत है कि 200 तू 300 कहा थे, जैसे कि लागत रहा कि छोड़ा जाएगा, हम हाँ। लेकिन बराबर आवा करा, काहे से नन दिन हरदम साड़ी कपड़ा हाँ, चाहत है। बराबर आई, बराबर आई। चलिए, अब हम दूसरे गांव में नई नवेली मेहरारू चूना लगाए, मजा आया ये। आप सभी हमारे वीडियो को कमेंट कीजिएगा, फॉलो कीजिएगा आप हमारे वीडियो कैसा लगा और